और कुन्नू भैया? अरे खुश रहा बच्ची, खुश रहा। और बतावा कैसा, और का हाल चाल बा? ठीक है बा, ठीक बा। हियाँ का करे गोड़ परत है, हियाँ परा, सही से आशीर्वाद दे दे। अरे भाई साहब, ऐसे कैसे कह देत है? चला अच्छे, और ठीक बा न? हमरो भाई ठीक ठाक, चला बैठा। चला ठीक है बा भैया, बैठे दे भाई। तब बतावा और कहूँ का हाल समाचार बा? ठीक है बा। तो का कुछ व्यवस्था व्यवस्था बा? खुद खाए बिन राजू मरत है, तोही सब कुछ व्यवस्था बतावत जा। अरे हम का उतना दूरी से आए हैं, देखा त पेटे में कुछ ना रहे, इतना तेज से भूख लागल है, तब तोरे यहाँ हमके चला चली कुन्नूर भैया के कुछ त कुछ लइबा करिया खियावे बदे। तोरे खेते में चना उना बोवल है कि नहीं? अरे हमरे खेते में ऐसा तो कुछ बोइबा ना करा। एकरे होई सारे, का रे? हमरे खेते में कुछ बोइबा ना करा, हमारा परती हो। अरे आज यार। जहाँ देखे ही चना। कहाँ हो? जल्दी बता, जल्दी बता। अब लगत है सरवा चोरी करवाई। उधरा देखे है, एकदम शांत दिमाग से जाए के पड़ी, बचाव उचाव की। करिए। चला को तो बतावा। सारे केहू नहीं अइहन त नाही? नाही, मतलब क्यों ना रहा तुम्हारा? अरे सारे कौनो ठीक ना रहत आजकल, देखते हैं मान भन काने भनक होई जाला। कोई गड़िया मतवा डाल देबो उनकरे। अरे यार, ऐसे आजकल ई जौन टेक्नोलॉजी के जमाना चलत रहबा, उहाँ दिखाई दिहन, उहाँ सरवा ई लगत गड़बड़ बा कहूँ। चुप। ओए, चल। चला। कौन बोली एकरी माँ? चल। चला तब, जब तोही साहस करे बात, हम तो तैयार है भाई। चला। चला। चला, सरवा दुई छे मारी देखे तो मरबे करल जाई। गमछवा के काल पलट देबू। चला। कह के। भूख लागल हो, बहुत जोर का भूख लागल हो भैया। रहा था तू, देखइबा रास्ता, अगिया जइबा पाछे पाछे तू। रुक, रुक, रुक। हाँ? ये करी बहन चोदा, कौनो तो ना है रे। सही कहत भाई। हो का? हाँ, यह हो। लेकिन देख। अरे यार, दिन ब दिन हमार चनवा कम होइ जात हवा। इतना हमार बढ़िया चना फरल हउए, लगत है कुल तोड़त हन का। आज बैठ के देखा के परी चना। बतावा, इतना बढ़िया बढ़िया चना कुल तोड़ लइ जात हन। आज यही बैठ के देखत हिला, कौनो हमार चना त ना खाए था। अब यही ठाम बैठ के देखब, और जे आई यही गोजी गोजी आज पीटब। आवत जा, के देखत ही आवत है। बड़ा घाम बा यार। चली छाहे बैठी उधर। आज यही से देखब कौन कौन हमार चना तोड़त हन। फिर ओकरे बाद भेटा जइहें त ये गड़िया में गोजिया डाल के ना मुँहवा से निकाल ली। देखत ही लग के आज आवत है। आवत जज्जा, आज यही ठन रहा बे सही। तब हाँ, बहुत छोटा छोटा लौकत हो यार आज तो, लेकिन खाई खींच के कुन्नूर भाई। मजा आ जाई खाए में आज। देखा, ये छोट छोट चना सरऊ के मजा लिए बा, का मजा आई? मर्दवा। चुप। की हो? नमस्ते कौआ भैया। का सारे जो चोर चाहे सारे कहीं कहाँ से आई जाते हैं? सारे के देखा कौआ, सारे कितना गर्मी हो गया। तब गुस्सियात बा नहीं तो भैया। यार, कैसे गुस्सियायल हो? अरे छोड़ सारे के, देख चना उना खाए सारे सकता है। सारे। खेतिहरवा। चला, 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 तही है, वो फुसलावा यार, हमने धीरे से लपका लिए। बहकाई की डाल दे खाने में इतना। हाँ। का भैया, का हाल चाल बा? ठीक हो, कहाँ जात जात है तू सब? बस भैया, हेरा ले घूमे टहरे। अरे, का करता है रे तू रहनी? ये भैया, तई देखा, अरे भैया, चना खाए के मन है, तई सुबह लेत ही। अरे तो ननी, यहाँ हमार हाल चाल लेवा आल है कि चना तोड़ा आल है? हाँ? या देखा तू, गरीब खानदान के हैं, तनी खाए लो, देखा पेट सपट गयल है। अरे तो ससुर लोग ये तनी से चना बोए है ला, तो कुल जौन है कि तू सब उपान नहीं बा। अरे, केकरे घरे खावे? धर सारे। अरे नहीं भैया। हाँ? अरे नहीं हो। भैया। बहुत भूख लगल है, लेकिन ना तो तू पेड़ उपार ले है। केकरे घरे के लिया कि लइका घूमत है यार, जौन की चना तोड़ा है। नहीं भैया, भूख लगल है। भैया। नहीं, ससुर लोग का। No, no, no. इन्हें ना सारे कुल हमार चना तोड़े हैं ना, जेतना देखत ही कुल चना हमार खाली होइ जात ह। इन्हने के सिवा हमार चना कउनो तोड़े ना हन। मारत हन ससुर लोग का, कुल चना तोड़ नावत हन। आवा सरऊ के ये गोजिया डाल दे पिछवा से ना, अगवा से निकाल ले। ससुर लोग का मारत हन, कुल चना तोड़ नावत हन। अरे, दू चार बिस्सा बोअल ह, लइकन बच्चन बदे ससुर लोग का आवत हन, कुल चनवा तोड़ लेत हन। आवा ससुर लोग का, अगर तू सब भेटाई गया ना, तब तोह सबके बताई। आवत जज्जा, चलत है आज वही घामे में बैठ के अगोरब। आवत जा, तोह सबके बतावत है। अरे बापा रे, जाए द भाई, चाना फाना के चक्कर में सरवा मर गया है, कबूल है वैसे। गोजी मार डंडा खाए से अच्छा तो बच गए। हम तो बहकावत रहे और तू सब खड़ा रहत हन छाती में। चल। का करी तब, अब भूखो लगल, अब कंट्रोल अच्छा वो नहीं कर रहल चनवा। तब अरे, चना सना भाई, चला थी भाई, एक पेड़ करैला बोई, वही के जूस पी के सुत्ता, गांड मराए जाए। करैलो के जूस केहू पियला? ए, बुझे छतिया, छतिया चढ़ाला। तो हमहू के पियइबा थोड़ी से भैया। बुझरा कहे कर जूसवा पी लेता ना, तो झाड़ जाता है। एकर कवन जूस होला भैया? तब का बतियावत है, जूस पिए बुझरा, चना चुरा लेत बान हम। ना पियावा के जूसवा तो हेकर हई, ई कवर का भव यार। 10 साले, तोहने के साथे हम न रब सारे, चोरी तोहने करवावे। 10। अरे नहीं यार, ए कुंदूर भैया। जा थी सारे। नहीं यार, अरे ऐसन मत कर, जाए अच्छा, हमनो आज मार दे। आज के बाद हमनो ऐसन ना करब, जाए दा। ठीक है, आज के बाद चोरी चमारी बंद, भले भूखा मरब तो का करे। चल ठीक है। हाँ। चल तू अब तब अपने घरे, तो तू अपने घरे। ठीक हो, चला, चला। हाँ, चला। चला, ठीक है, जा। चोरी सरवा बड़ी।